आज मार खूने खौलि गा है महतारी बिटियन के ऊपर। सधा, बहुत चटकार खाती है ना, खवइहौं मैं तुमका चटकार। आई चटकार खवइहौं कि भुला जइहा चटकार खाब। साग काटत काटत एक तो एतना जीव ऊबि जात है, अबे तसला भराऊ धरा है। मांगी मांगी साग सब इकट्ठा करे हैं महतारी बिटिया, अब बनाए रहो भैया, बनाए रहो। इतनी तो मंगनी है मैं, ये जेतने मिर्चा धरे हैं ना, सब यही में डरिहौं। आ कहिहैं तो कहि देहौं कि मैं का जानौं कि इतने करू है, मैं इतने थोड़ी डारत हूँ, मैं थोड़े डारत हूँ। खाते जनिहैं, और खातो काहे का, निकरहूँ के टाइम जनिहैं। वहीं भीतरे सूख के रहि जाई, हगना न निकरी, मोटकी कहूँ के। वाह कंकाला मोरी नंद, का कहौं मैं, बोखा गरिही छुटती ही मोरे। बैठे बैठे बस सुई कोंचत ही रहे। गुर के बाप पूरी कोल्हुआ तो वह है। सुई कोंच देथी, आ सास मोर शुरू हुई जाथी। का करो, एका कैसे भगाऊं, टरकही नहीं जानत या, टरक जात तो सास मोरी लाइन में आ जाती।